आवा, ले चली यार, ऊ तो भागत बा, ऊ तो भागत बा यार। पकड़ा सारे की। यार, व्यापारी बुला रहे, अभी तक आए नाहीं। ये गई लेवासा रहन है, कहाँ रह गए न यार? चला, कुछ देर और आशा रख लेते, आवे का पता। चली यार, हम और असके यहाँ वहाँ टहल लीन, व्यापारी चक्कर में रहा, वैसे परे ही रहा अभी। इतना गाय रख ले ही, लेवारे कमी पड़ी है तब। चली, हम और असके टहर ली बाहर, अब ले भी करी। चली यार, जल्दी जल्दी हम अब यादव जी के एक गाय ले एक बा यार, दो तीन जन के लेके गए हम घरे बान्हिया बाटे, नहीं खिया के बच्चा बा। चली जल्दी से ले ली। यार, लागत बा वो यादव जी दुअरवा है क्या? अच्छा, हवा गइयन बान्ही बाटिन उनका ही। हाँ, हाँ, उहे गए, उनका दुअरवा उहे ही है। ठीक है, चलते हैं, मिले ही उनसे भाई। यार, यादव जी की बहुत गजब गजब के गाय है, देखे में तो एकदम अच्छी नस्ल देखात बा। अरे देखी तो सही, साइकिल खड़ी कैली पहले, पहले ई यार देखी पहले, एकदम अच्छी नस्ल देखात बा यार, उ वाली पेवर है एकदम। उ वाली देखी यार, कुछ हमें मरकही टाइप देखात बा गई है। का नहीं क्या है, समझ नहीं पाए हम। पे देखी तो नहीं यार। अरे यार, बहुत खराब गाय है तो। हमला मरकही नस्ल के गाय है का? अब यार, यादव जी आएंगे तबे ओकर लेब, हमरे बस के नाहीं खुद के अकेले। यार, हमका हेउ वाली गइया कुछ ज्यादा ही अच्छी लागत है। पहले ओकरे अच्छी से तक देख ली, ओकरी बाद ओकर लेब। हम बहुत निक लागत बा, लेकिन मरकही है। हट यार, तै हमेशा चाटत रहते, कहाँ ओकर ना लेते, अच्छी नस्ल के हमको पता बा। चोर, चोर, चोर। ए, रुका। के है तू हो, दिन दहाड़े चोरी करते हमारे गाय? यार, अपने बलाए के हमें कहते चोर, चोर। यार, तू व्यापारी है का? हाँ यार, व्यापारी है हम। यार, ऐसे हो वेशभूषा चेंज के तो क्या चिन्हे? वाह। यार, ये वहाँ चला जाता सरिगो में। हाँ, बतावा। हमें बुला रहे गाय ले खातिर ने। हाँ, गइया ले वाले बुलाए रहे यार। जना का बता दे ना तो कहीं मार दोना बनाई दी। मारा कमर में फिर आ लिया। यार, मरकही ता गइया बा। बोला जिन ना तो और मारो। पहले बताओ कौन गइया लेबे? यार, हे वाली लेवासा बाटी हम। ये वाली? हाँ। अच्छा। तो ठीक है, ओका हम कुछ वजन के हिसाब से लेब। वजन के हिसाब से? हाँ। वजन के हिसाब से कैसे लेबे हो तू? थोड़ा तौल जोख के लेब ओका हम। कैसे तौलबे यार तू गाय? हम तौल लेब, हमें खरीदे के बा, ओका हम जानते हैं, ओका हमरे पर छोड़ दा। ठीक है। ठीक है, तो आप तराजू ले जाते हैं हम। जा लेके आवा। वहीं खड़ा रहा, 2 मिनट। अरे यादव जी हमारे जान ले लेते ना आज, एक गाय के चक्कर में। पर आप तराजू लिए, उनका गइया तौली में घोटाला मारा पक्का है हम। हाँ, उनका गाय तौल लेब, सस्ती कर लेब। पापा किलौना निकाल ली। यार, हम किलौना कहाँ छोड़ दीन? लागत बा घरा छोड़ दीन, जाए दे। हमार मेहरारू किलौना धोवत रही बरस से ना, जाए छोड़ा। वे ईंटे बा जौन 1 किलो वजन है, ओके, उहे लेत ही हम। आवा चली। लावा पे गइये। का करबे गइये? यार, तोका तब हम बताए हम कि ताई गइये हम तौलब। यार, एकदम चूतिया व्यापारी है का? हाँ, चूतिया ही। यार, तू हमार गाय तौले जिन, भले कुछ देख के लाई लिया। तने बता रहा हम तौलम ना। हम तो जाने यार कंप्यूटर वाला काटा है। तो ठीक। ठीक बा ना वैसे? तो ठीक है। एमन तौलिए, तौले ना वैसे, आओ देख ले, आओ ले लीजिए। आवा। देख ले बढ़िया से। का यादव जी? का बाबू? यार, ताए गइया आँखिया लबलबावत बा। यार, तो गई दूधवा से मतलब बा कि गई ले जावे, नैन मटक्का करावे। चला ठीक है, कितना देबे? कहते 2000 रुपये। 2000 बस? 2000 रुपये तो एक सिर्फ जाग ता विदाई मांगत है, बाकी 2 लाख रुपया के। ठीक है, कल हमारे घर आ जाइए, ठीक है? ठीक है। पेमेंट कर दिया। जौन बा ओकर दे विदाई। ए, रुकी रहो। कितनी कड़ी कड़ी नोट है, पकड़ा। दे। तो लग जाए ने। हाँ, खोल ले। पगड़ी खोल ले ना, दे चिन्हे ना मारे भाई। पगड़ी खोल लेबे थोड़ा तब ठीक लगाबे। सही कहते यार। पकड़ा पगड़ी ये। दे। ले जाई। हाँ, सही भी है। चल, हट, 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 हट। हमें डर लागत है तोर गइये से। और ले जाबे कि पहुँचवाई? ले चलता ही। ये गाड़ी ले जाइए। गाड़ी ना ले जाओ, आज हम ले जाओ। ये नहीं चलता। भागे ना यार, आवा। आवा, ले चल यार, ये तो भागत बा, वो तो भागत बा यार। पकड़ सारे की।